हमका आपन नून बेचे खातिर कुछ अलग जुगाड़ लगावे के पड़े। अरे भैया, दौड़ के आवा, आपन कपड़ा फपड़ा टार ला, बहुत तेज आन्ही पानी आवत बा। दौड़ के आवा भैया, तहार सब कपड़ा लत्ता उड़ जात बा। दौड़ के आवा भैया, दौड़ के आवा। अरे भैया, कस कपड़ा टार लेत बाटे आपन? अरे यार भैया, केउ चिल्लात रहन, कहें बहुत तेज आन्ही पानी आवत बा, सोचे टार लेना, उड़ गया कपड़वा। अरे भैया, आन्ही पानी कुछ ना आवत बा। असल में हमारे नमको बेचात ना रहा ना। हाँ। हम सोचे एक बार बराली का खरीद ले के हो। भैया नून लइ ल्या नून, जेकरे घरे में कबाड़ बाड़, लोहा लक्कड़, टाफी लोटा, भगौना, खोरिये, गिलास होए, बेच के नून लइ ल्या भैया नून, नून लइ ल्या भैया नून। हमार नून लेइ खातिर आपन जमीन, घर दुआर, गोरू बछरू सब बेच द्या। अगर होइ सके तो अपन मेहरारू बेच द्या। का करे भैया, जमीन, घर दुआर, गोरू बछरू और मेहरारू दुबारा पाइ जाब्या, पर हमार नून दुबारा ना पउब्या। नून लइ ले भैया नून। हमरे घरे वाले नून लेबू न भेज देन, जा बाजार से खरीद लावा, पर हमरे लगे एको रुपये नहीं आए, अब हम का करी? हाँ, हमरे दादा कह रहे नमक पेड़े में फरत है, जाए देखी कौनो पेड़े में फरा होए। एको पेड़वा में नुनवा ही नहीं फरा देखात बा। हमका लागत बा हमरे दादा हमसे झूठ बोलत रहन है। का सही बोलत होते न एको नून तो देखाबो करत। जा जब नून ऊन हेरम न चलते घरे। नून लइ ले भैया नून, नून लइ ले भैया नून। हमका लागत बा वही दुपहरिया में सब अपने घरे में कोनिया के सोवत होइहें। अगर हम एस चिल्लाए चिल्लाए बुलाब तो केउ आए होए ना हमार नून खरीदे। हमका आपन नून बेचे खातिर कुछ अलग जुगाड़ लगावे के पड़े। अरे भैया, दौड़ के आवा, आपन कपड़ा फपड़ा टार ला, बहुत तेज आन्ही पानी आवत बा। दौड़ के आवा भैया, तहार सब कपड़ा लत्ता उड़ जात बा। दौड़ के आवा भैया, दौड़ के आवा। अरे भैया, कस कपड़ा टार लेत बाटे आपन? अरे यार भैया, केउ चिल्लात रहन, कहें बहुत तेज आन्ही पानी आवत बा, सोचे टार लेना, उड़ गया कपड़वा। अरे भैया, आन्ही पानी कुछ ना आवत बा। असल में हमारे नमको बेचात ना रहा ना। हाँ। हम सोचे एक बार बराली का खरीद ले के हो। का हमका सिर खवना घोग लखत बाटे, नून ना खरीदबे? ना यार भाई, नुनो हमके चाहत रहे, पहले बता नुनो कैसे देते हैं? देखा भैया, अगर तोरे पास लोह लक्कड़ होए, कबाड़ फबाड़ होए, या टाठी होए, लोटा होए, गिलास होए, कढ़ाई होए, भगौना होए, तो कुछ भी बेच के नून खरीद सकत है। अरे यार, जब हम खाना बनावे वाला कुछ सामान बेच के नूनो ले ले, का को नुनवा लाई के? अगर भैया तो खाना बनावे वाला सामान बेचे के ना मन करत बा, तो एक काम करा, आपे मेहरारू बेच के नुनो खरीद ले। अरे, ढंग से बोला ना, तो गिरिया के मारब और नुनो छोड़ ले। जब तोके यार कुछ बेचे के मने ना कहत बा, तो नुनो तू कैसे खरीदबे? हाँ यार, ये सही कहते हैं। अच्छा, एक बात बतावा। का हो? तेरे पास और कुछ ना है कबाड़ फबाड़? जाते व्यवस्था कर, का पता होए। जा देखा, जा लेता है जल्दी से, पहले हम व्यवस्था करी ने को नून को। जब ले ना आवत बाटे, तब ले पकड़ी तो धर ली, बड़ी गर्मी लागत बा। लावा हम तराजुओ के निचवा उ चमकवा लगा दी, ताकि हमके नुनवा कम चढ़े। आवत बा, लावा जल्दी से लगा दी। अब सही बे। ले, पाई के बोतलवा। पाई गे? हाँ। लाओ तौली। ले। बढ़िया धरा, एको गिरी न पावे। ना गिरे एको। उ ना चले, उ ना चले। ई ना चले? हाँ, हाँ। ये वाला? वो ना चले। नमक तौलू। बस भैया, इतना ही चढ़त है नमक। अरे यार, हम इतना बोतल लाए ही, बस इतना रख नमक चढ़त बा। और का भाई, बहुत ढेर तू बोतल ले आ बाटे। नहीं यार, हमें कुछ घपला हमका लागत बा, देखी। कुछ ना करे। अरे यार, चम्मच नीचे लगाए है, कहा था ज्यादा चढ़त बा। अरे भाई, ओकर चम्मच को नहीं क्या रहा? का करे? जो ताहे नमक ज्यादा चढ़े। जौन बा, वही तौल दे। नमकवा चमकवा लगा, कम चढ़े कि ज्यादा चढ़े? ए भैया, ज्यादा चढ़त है। ज्यादा चढ़त है। गाँव से पहले चले, बता देते ही। जब तक भारी लखा बाटल ना होता, तब वो पत्थरवा धरी, पत्थरवा। चढ़ गए भाई, ता ढेर देखते हैं। यार भैया, इतना बड़ा नमक होत है? और का भैया, तमार नमक होत है। जब हम समुद्र में खोदे गए रहे ना, तो वो पारे, तू बहुत भाग्यशाली जो ओकर नमक पाई गए। अच्छा। जे ओकर पाई, ओकर भाग्य खुल जात है। आई नमकवा यार, इन्हें नमकवा से एकदम अलग देखात है। और का पकड़ा, हल्दी पकड़ा। तो वो यार, नुनवा बहुत कम तब। इतना बहुत भाव, 2 साल चले, हाँ, बड़का। ओका मूर्ख बना दी, ओका पत्थर रख के रे, बता दी नमक है। नून ले ले भैया, नून।